और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। और अपना बताओ। अरे पैर, पैर न छुओ, पैर न छुओ, बस, बस। क्या हुआ? अरे बाबा। हाँ, मगरू, कैसे आना हुआ? अरे साहब, का बताई, काम करे रहे, का कहती, गदेलवे नतिये सब पैसा मांगत हैं, आज अमावस, और पड़ाका सड़ाका का, गोला सोला का पैसा हमरे यहाँ है नहीं साहब। तो क्या करूं मैं? अगले हफ्ते दिया तो था। अरे साहब, का नहीं कतो पैसे नहीं, ना मांगे आई साहब। अरे तो यार, तुम लोग का हमेशा वही रहता है, जब जो होता है तब मुंह उठा के चले जाते हो। साहब। अभी अगले हफ्ते सबका पेमेंट किया तो। अरे साहब, का बताई? नहीं, पैसा वैसा नहीं मिलेगा, जाओ यहाँ से, जाओ, भागो। अरे साहब, खुद गरीब आदमी। तुम लोग ऐसे आके बताते हो, ऐसा हुआ, वैसा हुआ। ना देवे तो घरे जाके नतिये। का हुआ सनी भाई, का बात है? अरे यार, इन गरीबों की यार आदत पड़ गई है, साले जब होता है तब उठा के चले जाते हैं पैसा वैसा मांगने। इन लोग को कितना यार। मंगरू जी, जब पिछली बार ये पैसा दिया था पिछले हफ्ते में, बता रहा, तो फिर अभी आने की क्या जरूरत थी? अरे साहब, नहीं ना, खवैया है ना, ना गदेला। हाँ साहब, वही में हमारे नाती यही हमरे। अच्छा, तो इन लोग का हमेशा यही ड्रामा होता है, जब आते हैं तब बोलते हैं, "साले ऐसे हुआ, ऐसा हुआ, पैसा दे दो।" अरे, आदत बन गई है, छोड़ो इनको, जाने दो। चलो यहाँ से भागो, कोई नहीं मिलेगा पैसा वैसा, जाओ। अरे साहब, मूड हमारा ऐसे ही अपसेट है, तुम यार आके मेरा दिमाग, जाओ यहाँ से, भागो, जाओ, जाओ यहाँ से। यार, फालतू में आ जाते हैं यार, इन लोग मूड खराब कर दिए सुबह सुबह आके। अरे भगवान, तो करे रहे, पैसो ही नहीं पाए, नतियन को का खावा। अरे भैया, का करी बाबू, पैसो ही नहीं पाए, काम करे रहे, कहाँ देई, पैसो ही नहीं ना, कहाँ से आए भैया? अरे भगवान हो, अरे राम हो, अरे ईश्वर हो, भगवान हो, अरे भगवान हो, कहाँ से लाए देई? हाँ भैया, कहाँ से लाई? हाँ, नहीं देन भैया, तो का करी, कहाँ से लाई? हाँ बाबू, अरे नहीं तो लेके आई ढेर के मिठाई की तनी के पैसवा पाए हो इतना। हाँ भाई। हाँ तो यार, गरीब साले आके मेरा मूड डिस्टर्ब कर दिए। अरे, आदत बन गई उन लोगों की, क्या करोगे यार तुम? और जा रहा हूँ, मेरे घर को बहुत काम है यार थोड़ा। तुम लोग बैठो, फिर मुलाकात होगी यार पंकज भाई, जा रहा हूँ। चलिए फिर, आपको जो है भाई, जब काम ही है तो आप चलिए। हाँ, नमस्कार। चलो नमस्कार ठीक है, सुनो, नमस्कार। अब फोन करते रहना बाद में उस काम के लिए। हाँ, हाँ, वो बात तो हो जाएगी। चलो ठीक, जाओ। ठीक है, हाँ, ठीक। चलो। ये है। जी सर। जो गरीब आया था। हाँ यार, उसको सनी ने बहुत गड़बड़ किया। बहुत गड़बड़ किया वो यार, ऐसे बोल देना था ना, कल दीपावली है। हाँ। अब हो सकता है छोटे छोटे एक दो बच्चे हैं उसके घर में, अगर उसका काम मान लीजिए थोड़ा हल्का फुल्का भी करा दिया, 1000-500 दे दिया जाएगा तो उसका भी घर का काम चल जाएगा। चलो यार, हम और आप सोच करके कुछ बात, उसको पैसा कुछ लेन देन कर देते हैं। गरीब की मदद करना चाहिए। बिल्कुल, गरीब की मदद करना चाहिए बड़े भाई। करना चाहिए। सब ऊपर वाले देख रहे हैं भैया। भाई, ऊपर वाले देख रहे हैं, अगर हम तुम ऐसे करे रहेंगे तो आगे हमको भी काम मिलता जाएगा। हाँ। हमारा तो विचार है, चले उसका घर जो है, जहाँ उसका घर है, ढूंढ के उसकी कुछ मदद की जाए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चलो भैया, आपकी सही विचारधारा है और आप चलें, साथ में हम भी चलते हैं। बिल्कुल। और जो होगा वहाँ पर कुछ ना कुछ को लेन देन किया जाएगा और उसका भी दीपावली का वो त्योहार मनाने के लिए 1000-1500 दे दिया जाएगा भैया। भाई, गरीब को भी दीपावली मनाने का हक है। बिल्कुल, बिल्कुल भैया जी। जो भी हो सके हमसे आपसे मदद किया जाए। चलो यार, यहीं पर एड्रेस का कुछ पता किसी पूछते हैं। यहीं बता कहीं कोई गाँव यार। वहाँ लाइट का खंभा एक साइड लगा था कि आओ भैया, दिख रहे हैं जो है, उनसे पूछा जाए। का भैया, यहाँ मंगरू काका का घर कहाँ है? हाँ भैया, ये है घर। ये है का? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। देखो भैया जी, यही मंगरू काका का घर बता रहे हैं, देखो। घर में है भैया? हाँ, हाँ, हाँ। आओ, देखते आता है। हाँ, हाँ, तो यहाँ हो मंगरू काका। मंगरू काका। हाँ, साहेब। साहेब। हाँ, तो हमका सबका पता लगा। पैर ना छुआ। हम कहे कि देखी। साहेब। पैर ना छुआ काका। साहेब, बहुत पैर ना छुआ। हाँ, साहेब। हम सब कंपनी से आए ही। अच्छा, साहेब। हाँ, साहेब। काका? हाँ, साहेब। और सब ठीक है, कुशल मंगल है? हाँ। घर में सब लड़कन बच्चन ठीक है? ठीक है साहेब, मुलाकात ठीक है। का भा, का दिक्कत होइ गए? अरे पैसा कौड़ी है ये नहीं, घेरे है नाती यहाँ। कहाँ से दे साहब? अच्छा, काहे दीपा सरिता? अच्छा। कुछ तो आप सबके मदद करबे करब, आए हैं तो। चलो। शहर से आए हम लोग, आपसे 12 महीना ठीक है। 15,000 दीजा तोका तनख्वाह दे, खूब खुशी से रहा। और जौन घर द्वार मुहार केमारा मुहार नहीं लगा है, ई सब बढ़िया अपन पलस्तर कराए ले रहा है, जुगाड़ तो है, सब कइ दे। अरे साहब। हाँ, पैर न छुआ काका, आप हमारे पिता से पैर वैर न छुआ, हाँ। जौन होए देखा, खर्चा खुराकी सब दीन जात है, अब एका काम सब कइ लिहा, ठीक है? ले, 10,000 है, 10,000। एकरा के ना हिसाब से खर्चा करा। अच्छा। अशोक भैया भी हमारे मदद कर रहे हैं। ले, 8,000 रुपया काका हमहू दे देत है, गदेलवन के खर्चा चलाया, फिर देखा जाए, ठीक है? तू चला जाया लालगंज झारा, हुआँ मिठाई ला, नहीं यादव को दुकान है आपके गाँव में, लड़के में जौन बिस्कुट नमकीन जौन है खाए, अबहिने बसई दे, कल आ दिवाली। हाँ। चला जाया लालगंज में, तमाम दुकान मिठाई के लगी यहाँ। अच्छा। हाँ, मिठाई लइ लेहा, लड़कन का पड़ाका लइ लेहा, हाँ। और ओमा लक्ष्मी गणेश के जौन लागे चूरा उरा लाया, बढ़िया पूजा उजा करके बढ़िया दिवाली मनाया। अच्छा। कौनो टेंशन जिन लेहा, अच्छा। कौनो टेंशन हो तो हमरे लगे आया, हमरे फैक्ट्री में काम करा, अब तोका हम जौन है तोहार गरीबी दूर करके छोड़ब। ठीक है, हाँ। साहब, ठीक है। चला ठीक है, अब काम हो जाए तो फिर हम तोका दो चार रोज बाद बुलवा लीन जाब अपने कंपनी में। अब उनके खेत काम छोड़ दे तू। अच्छा। हाँ, हुआँ छोड़ा, पैसा नहीं पावते, अब हमरे यहाँ काम करबे। अच्छा, अच्छा। हाँ। चला भाई, जौन इज्जत हम देब, कबो न दे पइहैं। चला भाई, सब जने, यादव दुकान सब सही। हाँ, चला। यादव दुकान ना है, तोहरे गाँव में सुने ही, यादव दुकान बहुत बढ़िया है। जौन जौन खा, चला बताओ भैया। हाँ, चला। काका हो, हाँ। हमका सब का जौन है बाकी दा, हम सब चली, चार चक्का जो खड़ी है रोड पे। अच्छा। हाँ, अच्छा, बहुत देर हो गया। नहीं का, पैर न छुए चाहिए, हमारे बाप समान है। गाड़ी अब दिवाली मनावा, दिवाली त्योहार धूमधाम से मनावा चाहिए। अच्छा। अगर आप गरीब हो तो कहीं का सोचा कि जौन है त्योहार, जौन है त्योहार न होए, ये कबो न सोचा। बढ़िया से बढ़िया दिवाली त्योहार मनावा। और पड़ाका उड़ाका बदल उनके ला दिया।